ये मेहररुआ मारे दिमाग खराब कर दे दिया यार, सुबेरे से एकदम डिस्टर्ब कर दे हैं, किच कर दे हैं एकदम से। बताओ, रक्षाबंधन बिहान है, आज पंचर कर दे हैं एकदम से, मूड खराब कर दिया है। घरे से एकदम भगाए दम ले हैं। देखी दादा कहाँ पैसा कौड़ी मांगी, मूड खराब कर दे हैं एकदम। कहो दादा। हाँ भैया। तू ना बैठा हा। हाँ। तुमका हेरत रहेन हम। दादा, तू ना का करता है? भैया, देखत है कितना पुदीना बोए, ये रखावत ही, ना तो सब ये चर ले अच्छा करिए, यही करते ही भैया। अच्छा। हाँ। हम कहे ना, रक्षाबंधन बांधे जाए के बा। हाँ। वो तो जाए ना पाइए। हाँ। मेरे हालत मा है। तो? तो हमें इनके जाए के पड़े। तो का करी, हमें बतावा, हम तो तुमका कुछ करे के ना ना। हम तो तकलीफ में ही भैया बहुत है, ऐसा ही। अच्छा। हाँ। जौन कुछ धरे हो, दे दे हमका। का दे दी पे? अरे, पैसा कौड़ी। ई बतावा भैया, हम परेशान है, दवाई पैसा ना है, ना तुहे दे दी राखी बांधे का। कुछ हमरे लगे बा, कुछ दे द्या। हाँ। और जाके रक्षाबंधन बांध दिया अपने सैया का। सैया का कि भैया का? मेरे दिमाग का काम ना करत बा, गर्मी में है भैया का। भैया का? हाँ। तो भैया हो, दवाई से परेशान है, थोड़ा थार बार ले लिया जा भाई, इज्जत का बात ही है, यही लिए देते ही ना, दवाई के मारा हम दे इतना। हाँ, बांध यहाँ नात करर के खाए नहीं है। हाँ भैया, ये बा हमरे और ऐसा ही है ना। चला, हम जाते हैं बाजार। जा। बोलना का रहे भैया? का रहे? हाँ? ये तोहार दुकानी आई? हाँ। कहाँ कहीं दूधे वाली मिठाई रखे, हाँ? हाँ, दूध बोले के, दूध के मिठाई रखा जात है, दूधन की मिठाई बनत है। दूधन की मिठाई बनत है? हाँ। का रेट बा मिठाई ये? हाँ, 250 रुपया किलो। 250 रुपया किलो, बड़ी महंगी पड़ रहा है दूध तो। लड्डू ले ला, 140 रुपया किलो है। जैसे वैसे सस्ती कोनो मिठाई नहीं ना? आए। वो कौन मिठाई है? बतासा। यार, मिठाई की बात हम करते हैं यार। वो मिठाई ना है, बतासा बनिया की दुकान पर मिले, 80 रुपया किलो मिले, जा ले लावे। मिठाई खरीदे आए हैं। दे दे, थोड़ा बहुत दे दे। कितना रहे? अब एक पौवा कह दे। 50 रुपया ले आना। और राजू का करे, ऐंठा था यार। हाँ, दे दे। और झाँका था। यार, ये तो महकत बा। हाँ? ये तो महकत बा। ले कहा कि ना है? अरे यार, ले गइए बा। हाँ, तो ले का तो सेबित बात करा ना, भागा ही से। अब दे दे राजू। कितना दे? अब जितना कहे रहे हैं, 50 रुपया दे दे। हाँ, 50 रुपया दे दे, 50 रुपया दे दे। तौलबो करबे का? नहीं, पैसा मिल जाए। यार, तोहार मिठाइया बड़ा महकत बा। अरे भैया, सेंट मंगाई, सेंट पड़ा है, तो महकत है। ऐसे ना मिठाई बेचत है रक्षाबंधन। अब तोहार असलियत झुकिन जाए सबसे पहले। चला पैक करा तो आज हमका तो खाए के ना है ना, बहरहाल ले जाए एक बार का। हाँ, लेके जाबा, याद करबा, मिठाई दे आई तू का। ठीक है? हाँ, हाँ, दे। पूरा एकदम पूरा पूर बा ना? हाँ, हाँ, 50 रुपया दे, ज्यादा कबोरन मत चापा। कुछ कम ज्यादा तो ना करबे? बे यार, पकावत है तू और कुछ ना है, मूड खराब करत है। यार, तू तो काहे पकवा रहा है यार? बस ले जे, मिठाई लवैया, वहीं देबे के। राजी का आदमी है। एमे कुछ वापिस कर दे, जइया हम रक्षाबंधन ले ली ना एमे। ले भैया, ले। ठीक है? 2 रुपया का है, जा, 20 देता है। शादी खाए लिया, अब रक्षाबंधन खरीद लिया, कहूँ कि गुजारा खुद से नहीं है, जा। मौज करबा। अरे मीठ मिठाई बा, ई महकत रही तबे पता चला बहुत मीठ बा। अब एकर ले चलते ही ना, जे खाए आधी पीस से ज्यादा केहू खाए न पाए, इतनी मीठ बा। इतनी भीड़ बा, इतनी भीड़ बा, दिमाग ना काम करत बा गर्मी में। हाँ भैया, हाँ भैया, सस्ते में, सस्ते में भैया, ले जा राखी। 1 रुपया में भैया, ले जा राखी। यार, कोनो कस्टमर ना आता, सारे कहाँ चला गया हाथ? तो वही बतावा। हाँ भैया। ये राखी की दुकान है? उनका तोरे असली हम तो चाप उठावा, कहाँ देखाब ना है ना? कि सुरमा में लगा का है, तू आप देखाब ना बा तुमका। हाँ यार, राखी तो है। यार, अपनी बढ़िया बढ़िया राखी रखी है, देखा कितने अच्छे से राखी है। यार, हमका 1 कुंटल राखी चाहिए। अबे तो एकदम पागल वागल हो गए का? ससुर लइके 1 कुंटल राखी भारे में मिले, भार थोड़ा बड़ा बा हियाँ। यहाँ दाना पूजा थी। और का? अरे यार, वो वाली राखी ना चाहिए हमका। हाँ। हथवा बांधे के चाहिए। ओ, कलाई वाली राखी? हाँ। नहीं ना भैया, ये बात देखो। पैसा के मिला था, रुपया का? नहीं भैया, फ्री में है, फ्री। आपको ऑफर आएगा। एक साथ एक फ्री? हाँ। तो जो सबसे सस्ता हो ना, वो दे दे। रखिया कितना लेगा का? अरे यार, दे दे कम से कम दो चार ठे। दो चार नहीं, 1 कुंटल ले, खुद मिले भैया। 1 कुंटल? हाँ। अरे, का राजू, गउँवा भर बांधे के बाद, हाँ? अरे, लइ जाए यार, अपने गेरहरवन के दिया, अपने मलकिन दिया, वो जौन है, पड़ोसी के दे दिया, उन्हों काम में आई है। अच्छा। सब हर घरे राखी पहुँचा दिया, ई तोहार जिम्मेदारी बा। तो का यार, सरकारी है ना? हाँ यार, यही मार फ्री में देते तुमका। कितना पैसा दे दी? जा यार, लेवे जा पैसा यार, जा यार। ये तो हाँ भैया, आ जल्दी भैया, ले जा राखी जल्दी। समझ ले फिर कहीं तू काम। जा यार, जा ना, धंधा चौपट के बाद बेचावत है यार। हाँ भैया, एकदम बढ़िया बढ़िया नवा नवा माल आया राखी। हाँ। अब तोरे भौजी कहाँ बाटिन, देखाए ना पड़ती हैं? गए हैं नैहरे। नैहरे का करे गए हैं? गए हैं उहे जौन जौन चलता है। अरे यार, हमार 4 दिन से देखत ना, हमार साला जानते मूड सनका बाटे। का मूड सनका है? अरे यार, का बताई, उनका जी जान से जानते बहुत चाहिए तुम। का चाहत है यार तू? और कब अइहैं? अरे गए हैं नैहरे, अब उहे जौन चलता है, उहे गए हैं। अच्छा, गए हैं अपने बॉयफ्रेंड से मिले? नहीं यार, जौन उहे रक्षाबंधन चलता है। मतलब हमका छोड़ के गए अपने बॉयफ्रेंड से मिले? रक्षाबंधन यार, भैया से यार राखी बांधे गए हैं कि बॉयफ्रेंड से मिले गए हैं? अच्छा चला ठीक है, हाँ कुछ भी हो, चलाओ चलिए। का बे सुरजा, का होई गा का? भैया आज हमार जीजा आवत है, आज हमका बहुत खुशी बा। कब आवत है तोरे जीजा? अब्बे आधा एक घंटा बाद पहुँचत हाँ। ओकरे बाद हमार देवदू आवत हैं, हमरे ता मिठाई लावत हाँ, मिठाई, गोझिया, काला जाम, पेड़ा, बर्फी और गोबरो लावत हैं खाए। अबे गोबर कौन मिठाई आटे? अरे भैया, अब की रक्षाबंधन में नई मिठाई आए बा। भैया, हम पहली बार सुनते ही आते गोबर। अरे भैया, उहे कलाकंद कहा जात है ओका। अच्छा, कहाँ मिलत बा मिठाई ई? भैया, गुप्तारगंज बाजार। अच्छा भैया, नई मिठाई लॉन्च भया है गोबर? हाँ, हमार जीजा अब गुप्तारगंज से लेके आवत हुइहैं। ठीक है भैया, खा गोबर मिठाई फिर। चला ठीक है भैया। जाबा नहाबा धोबा? जाते भैया, हमार दीदी आवत है, हमार जीजा आवत है, हम जाते नहाए धोए के तैयार होबे, राखी बंधावे का, आज मिठाइयो खाब। रुक बे रुक। का भा? सवेरे जाते भौजी देखे ना, ना का आते, हमार जो आते मूड सनका बाटे। मूड तू खराब करत है, हरदम मारत वारत है तू। चला देखिए, आया है कि ना? चला। बियाहे के साइकिल या आज 30 साल के होइ गया, यही धीरे धीरे चलत, इतना तेज चलाई तब्बो। रुका, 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 रुका। देखे राजू, चापा चलावत है ऊपर हमरे। लागत है नौसिखिया है का तू? अरे यार, बियाहे के साइकिल या के तब से रिपेयरिंग उपेयरिंग करउबे नहीं करन। हाँ। हाँ। एमन का धरे आता? ओका ना छुआ भाई, ओका ना छुआ, ओका छुआ ना, बस दूर होइके बात करा, उनकरे कोई। अरे यार, एमन का धरे, बहुत गरम लागत है। अरे मिठाई आए। किस मिठाई आए हो? अरे यार, हमार सब ना पकावा, तू का ना बतावा, त्योहार है। और तू मलकिन कहाँ गए? अब तू का हम घर तक के पूरा राज बताई? अरे राजू, बिना राज जाने कैसे काम चले बतावा? अकेले तू पहले चला जाता। अब ना यहाँ वह लायक जाए लायक, का करबे? वह लायक नहीं ना? अच्छा। हाँ, ये तो बतिये बे ना। गोड़वा आगे पीछे होत का? हाँ। अच्छा, तब दिक्कत अब ये तुहन का खोल के बताई हम? अब खोल के ना बतौबे का, मून के बतौबे? तब जानब हम। यही मारे तो अकेल जात है हम। मिठाइया उठाइया ले हुआ तो यही खोला, यही खावा जाए, जाए बाद में ले लिया। खोल देब ना, तू खराब होइए जो मिठाई लेके जाते हैं हम। अरे क्या मिठाई है भैया, खोले खराब हो जाए, कैसे खाइए सब? अगर जरा सो में हवा लाग गए, तो जान ले कुल स्वाद होके चला गा। अच्छा। और का? कौन मिठाई है? अब का बताई तुमका, अब खवाई दी तब चुक जाए हमार। हाँ, लेकिन हुआँ का लेके जाबे करबे। हाँ, ये चक्कर बा। तो कब तक लौट गया? और राजू गयन की आयन, गोड़वा से तो जात है। रतिया में न रहबे? रतिया में का करे हमारा हम? रखिया बांधे हैं, बैठा रहा तू, हाथवा गोड़वा पकड़। हाँ यार, पूरा एकदम। अरे, हमार सरवा फोन करे रहा यार। अच्छा, तबे तू बहुत तेज लपके रहा, हम रोक लेना, मतलब कि राहे के रोड़ा बन गए तोहरे। नाचत गावत बा यार माऊ। अच्छा। और का? जा फिर भैया, जब तू जाता है, जा फिर भाई। जात है फिर। मुलाकात कब होए? और राजू पहले लौटत देबे तबे तो होए। चला फिर, आए? चला फिर, जय राम। जय राम। और सब भले हैं? हाँ, सब और सब घर ही ना है। चला ठीक बा। चला फिर। इतना देर होइ गया, हमार जीजा ना आइन। कुर्सी उर्सी लगाए ही मेज ओज इतना देर, हम इतना वीआईपी जगह ही बैठा है, यही ता नहाए धोए के कि हमार जीजा आवत हुइहैं, बहुत लेट करत हाँ अब। वाह, गंगा माई बहातिया है, एकदम शुभ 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 शुभ, एकदम शुभ शुभ। यार नाली कहिया खोदवा दिहिन? पानी कहाँ वहाँ देखी तो। भाई जौन जो नाला वाला खोदाए देहे हैं यहाँ यार, एकदम दिमाग खराब करा, चढ़े उतरे कर दे ना, सब ढिलाई है, काफी और दिक्कत। जय राम जीजा। जय राम। और? और सब घरे हैं, हम आवत हई। और कैसे चला? अरे हमार जीजा हो, बहुत देर पहुँचा। का करी, साइकिल से ना आवत रहे हैं। दीदी कहाँ रह गई हमार? अरे वो घरे यहाँ यार। काहे उनका ना लाया? अरे यार, पहले दाना पानी ना पूछबे पहले, ओकरी बाद। अरे जीजा, पहले दीदी के बतावा, रक्षाबंधनवा हमार दीदी तो बंधिहैं। अरे का बताई, अब तुम्हें बताई, पहले पानी उनी लेके आवा यार। ठीक है जीजा, बैठा, लेके आती। हाँ, ला बैठा हुआ। लाती पानी वानी, ला। तोहरे ता पूरा व्यवस्था रख के रहे, वीआईपी व्यवस्था। चला जीजा, पानी वानी लेके आती है, बैठा। ला आओ यार, जान जात में अन्ना पियास मारा। जीजा, लेके आ गई, 5 मिनट लागे। पहले जीजा नहाए वाए तो गर्मिया ना, हाला पानी पी ला जीजा, हमरे तवा। तोका बहुत महातन, पी ला। अरे घुट हमरे तरफ से। चला ठीक है। लेके आई जीजा अब बिस्कुट विस्कुट वा? नाही, पनिया पिया दे, बिस्कुट धरे रहा, सुबेरे जाके दे दिया हमका। चला ठीक है। जीजा रुका, हम कुर्सी लेके आ गए। लेके आओ भाई, बहुत जल्दी में, चार पाँच जगह जाए बा हमका। ठीक, ठीक। लागत है हमार जीजा मिठाई उठाई लेके आए हैं। जौन मिठाई लेके आई ना, आज तक तू खाए नहीं होगा। चला ठीक है जीजा, गोबरा वाली लाया है। अच्छा, गोबरा वाली? हाँ। नइकी अबकी बनत गए। सब लेके आई, टेंशन ना ले। चला ठीक है जीजा, अरे हमका यकीन रहा तो जरूर लउबा। केथुआ में बनोगे, हाथे में गोड़े में बे? आज तक का तो हम हाथे में सुने रहे, लेकिन गोड़े में ना आए। देखत आए कौन राखी है? हाँ जीजा, ये तो गुलाब वाली है। ये परे परे चलत रहे, आज ऐसे लेके आवत रहे ना। हाँ जीजा, याद है थोड़ थोड़। वैसे अब क्यों लेके आई, देखत हा? अरे, तो हमार जीजा हुआ, तो हमका मोहात है। चला ठीक है। एका बांध लिया। बांध दे ना। हाँ? बांध दे ही लगते हैं। अरे यार, बांध लिया अब। चला ठीक है, बांध लिया। हमका जल्दी भाई ना। चला ठीक है। एक डिब्बा पूरा भर के लाए मिठाई। ठीक है जीजा, एका खा लिया है। ठीक है जीजा, तब तू बैठा, हम आवत ही 5 मिनट में। जल्दी आवे। ठीक है जीजा, ठीक, ठीक। हम भले लेके चला आए, जोंधरे खेते में ना, अब वहीं सब बैठा रहे, अब्बे हमसे मंगतीन, हमका दिए के पड़ जात, हमार जीजा उतना दूर से लाए हैं। अरे हमार जीजा जलेबी लाए हैं, दा थोर के बहा दिन है, पता लगे भूत वूत लाग रहा है, अपने जीजा के हम देहन तो धरिया, लेकिन एका ना देहन। चला कौनो बात ना, अब खाई ली। चला चुप्पे चुप्पे खाई लेहन, कम से कम हमार पेट तो भर गया। अब चली देखी जीजा बाटी कि गइन पहिले। जीजा, मिठाई उठाई दे आए यहाँ, जौने ताईं ज्यादा लौछियान रहेन, ओका खाए वाए लेहन, ओकरे बाद जौन बचा धई देहन। तो सारे नहीं किया का ना बांधे? अरे जीजा, एका हम बांध लेब। अच्छा ठीक बा, अब हम चली? ठीक है जीजा, चलो। ना तो घरों दुआर पता लागे कि बिल्कुल, बिल्कुल, चलो। साइकिलिया लेके आओ, मैं छोड़ दे। चला जीजा, छोड़ दे। आओ लेके। का बे? ठीक, साइकिल जीजा। सारे लेके तू ना उतर सकते। अच्छा चला जीजा, ठीक है, लेकिन अब तो हकीकत बात बता, दीदी काहे ना लाया? अरे यार, रहा दे, ज्यादा जानकारी करे के। अरे जीजा, बताए दे, बात समझा करा। यार, रहा दे, तुमका ना ज्यादा जानकारी करे के जरूरत भी होगा। अब तू हमारा मूड खराब करता, अब जा, जा, तो हमका बता देना है, तब चार बात सुन लेबा जीजा। रहा दे यार। अरे जीजा, मोर जीजा, बता दे। बता दी? बतावा बिल्कुल। उनके हाथ गोड़ आगे पीछे होत रहा। किस आगे पीछे? अरे यार, बाद में जब 10 दिन बाद खुदे पता लाग जाए तुमका। चला ठीक है। हाँ, चला ठीक बा, हटा, हम साइकिल हमार दे, हम चली, हाँ? चला जीजा, लेकिन जीजा अबहिन हथवा तो मिलाई ली। जा हम, अरे हमार जीजा उतना दूर से ला रहे, का हम धई दी कायदे। जीजा, खत्म बा। हाँ, चला, ओकरी बाद का कहा थी ने, जब सही सलामत जब होई जाए ना, तो बताओ, आया फिर, हाँ? ठीक है। हाँ। ठीक, जीजा जय राम। जय राम। फिर कब मुलाकात होई जीजा अगले साल? हाँ, आया 10 दिन बाद। ठीक, ठीक जीजा। सोंठ वोंठ लेते आया। ठीक है।